चुप रहा। सुबेरे से एको दाना गन खाए अगले। अरे यार, तोहका रोवे के ना चाहिए। अरे फेल होइ गया, भले फेल होइ गया, कौनो बात नहीं। ऐसे पढ़ लिख के करिए का, हम जानते काहे के ना करिए? देखत ही, जगतार न रही, हम देखत ही। इतना पढ़ाई के बावजूद तो इतना कम नंबर, ऊपर से फेल अलग से होइ गया। इतना सोचे यार, पढ़त रहे यार, दिमाग को पता ना कहाँ रहा मैं। का बाबा पढ़त हो भैया? का बाटे दादी? हाँ। इतना पढ़ाई लिखाई करे के बावजूद पता ना समझ ना आवत है। और जितना सब कुछ ओकरा रहन, सब कुछ पढ़े रहे हैं। तू काहे टेंशन लेहे रहा? सब तो पास हो गया है, एक विषय से नहीं अबकी फेल होइ गया है, फिर पढ़ा। हम पढ़ावत से हिरासत ना है, तू काहे हिरास गया कि हम फेल होइ गए? अरे एक साल बहुत करबे, फिर वही में रहबे, ये इतना होए ना। अरे दादी, वही बतिया ना, इतना तो एक साल तो पीछे होइ गया हमारे। हम एक साल पीछे होइ गए, कौनो बात ना है। इतना लहर बहर गया, कभो लग गए, कभो ना लही। का तुहिन फेल होबे? बहुत लड़का फेल होइहैं। अब बाबू को भी कुछ पता नहीं एकरे बारे में। बाबू कुछ न कहिहैं, अइहैं हमरा समझाइ लेबे। जान गया, टेंशन नहीं ले बेटवा, तू फिर से एडमिशन करावा, पढ़ा। अरे दादी, तो पढ़ा भैया का छोड़ छोड़ के देबे, लेकिन नहीं, ये है ना, पिछड़ गया एक साल, जान ले अब। पिछड़ गया तो कौनो बात नहीं, कौनो उम्र खत्म होइ जात गया है। अरे, वो अबे समझ ना पढ़े आवत है। लिखे क्या है उरे यार, हिरासैं खर्चा के करवइया तब हिरासैं, का बताई, हमरे घर का आदमी हिरास गए ना, हम पढ़ी ना पाऊ। बैठे रहो, बैठे रहो। का सो? का भा, रिजल्टवा निकरत हो? का भा हो? भैया फेल हाँ, ये बहुत हिरास गया हाँ। अरे तो तुहूँ के डेरात रहन कि भाई बाबू आइए सुनिए तो बिगड़िए। कौन में फेल भया? इंग्लिशिया में। अब बाबू जितना आ रहा हूँ सब हमको दिमागो में आ रहा है, सब कुछ लिखे रहे, समझ ना आवता है। गलती हमसे कैसे न होई? यह तो है, पढ़तो रहे यार, कतो घूमतो ना रहे फालतू, कतो आतो केहू के साथे आना जाना न केहू के साथे, केहू के नहीं। एक नंबर से फेल होई है, का बतावे। जाए दे, कौनो बात ना, चला ठीक है, इतना दिमाग में टेंशन ना लेके है। फेल है, अगर फिर से नहीं। अरे जौन कुछ भी हो, ओका कह लेइहैं, नहीं तो कौनो दिक्कत ना है, तू ओकर टेंशन जिन ले। नहीं बाबू, टेंशन यह बात क्या है, इतना रुपया बर्बाद भाई, एक साल हमारा बर्बाद होइ जाए फिर से। अरे भाई, हो सकत इहू से अच्छा नंबर ले आवत हो, का, काहे बरे परेशान हा? हाँ। कबो भी एक चीज जान ले हा, कुछ होत है, कुछ खराब होत, कुछ बनत है। जौन कुछ होत, अच्छे के बरे होत, बस ये इतना हम कहब। हम जौन कुछ सीखे यही कि अगर ठीक आ, ना भवा, गड़बड़ा गवा, तो कौनो बात ना, एकर बेर तू परेशान जिन हुआ, समझ गया? अरे, कितना वो होत, लेकिन अंदर रह जात है ना। अरे, हम कहत है ठीक आ, बेशक एक साल पीछे भया, वो कुछ कारण हो, ऊपर वाला कौनो भी चीज करत है तो कुछ ना कुछ कारण होत है, समझ गया? एकरे बरे तू चिंता जिन करा, तू चुप मार के फिर से पढ़ाई करा, और फिर से जौन आटे जौन कुछ भी है, ओका जाके देख ले। वही चीज हम डरात रहे ना, आप अइहैं, आप नहीं, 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 हम एका नहीं, कबो भी जौन ते चली, हम तोहका डांटी बोली, जौन होइ गया हो, जौन होइ गया हो, लौट के आए। नहीं। कमाई। नहीं, कहत रहन कि बाबू अइहैं तो बिगड़िहैं। नहीं। हम कहे नहीं। हम जानत ही ना कि तू फालतू कतो घूमत ना है ना, हैं? तू वह प्रताप अहन देखित है कि गांव सब लड़कियन के यहर वहर, का भा उनके? प्रताप। अब जब उनके निकरा वाला रहा तो हम चला आए अपन देख के, अपन अलग टेंशन में हम आइ गए। हमका न पता ना है, पास होइ गए होइहैं वो सब। खैर, पढ़े में तो जान ले दोनों जने ठीके रहे। कहाँ पास होइ गए, इंग्लिश तेज रहे ना उनके। चला ठीक है, अबे कौन कुछ पता ना है उनका। अरे ठीक है, लेकिन तू बिना मतलब वाला टेंशन जिन ले, अब एकदम फ्री हो जा। हाँ। अब थोड़ा और मेहनत करे के पड़े। हाँ, मेहनत करा खूब, पढ़ाई के बरे तो हम तोहका कहत है, तू पढ़त रहबे, हमका कहबे गिलास एक पानी दे, तो हम पानी देबे। ना। लेकिन हम ये इतना जानित है कि फालतू काम ना करे के, सिर्फ पढ़ाई पे ध्यान दे के है, बाकी परेशान जिन हुआ, समझ गया कि ना? लेहे रहबे कि हमारे एक साल खराब हो गया, हमारे तई रुपये खराब ओका सब दिमाग से निकाल दे। दिमाग से निकाल दे, जना अब हम 10 जान ले हम पढ़े ना रहे, बस हो गई। चला, आपकी और थोड़ा मेहनत। हाँ, मेहनत करा, चुप मार के जौन ते वो हो गया। कहाँ करे है? अरे, हम कह रहे उहे सोचत है कि पनिया बरसा है, चरियो बोआ देई। कुछ हमरे लायक काम हो तो बता देना। काम ओस कौनो, अबहीं कौन काम है, सब काम होइन गया है, ओकर बरे परेशान जिन हुआ। खाया होया कि नाहीं? हाँ, खाना वाना का? जा, जा, जा खा, जा माई। जा उठा। वह हाल यह है, बिना मतलब का टेंशन लेहे यहाँ, फालतू, फालतू। दिमाग खराब होइ गया है, इतना पढ़त रहे, फेल होइ गए। पढ़ाई पड़ता है। का करी, कुछ समझ नहीं। का हो? हम का सुनत ही, पहले ही बतावा, आय? फेल होइ गया? आय? का पढ़त रहे, हम कहत ही, आय? घरे के पैसा तू इतना खराब कइ रहा, आय? और रोज कहत रहा पढ़त ही, का पढ़त हा, पहले ही बताओ तू हमका, आय? नाही पढ़े के रहन त का कर रुपया बर्बाद कइ रहा घर के, आय? तोहरे समझ में ना आवत है कुछ? हमरे बत्ती का जवाब ना देता है। अरे यार। का बा? अरे यार, पहले ही बतावा। गणित में तो फेल भा ही 5-6 नंबर से, 5 नंबर से यार। फेल तो फेल। और कहत रहा कि जौन अटे उखाड़ के बहा देत ही, यहाँ रात दिन एक कई जावत रहा और है। सब में बा, 80-80 नंबर है, 70-80 सब में बा, 72 है। गणित कैसे फेल भा, पहले ही बतावा हमका तू। हैं? तू रहा दे पढ़ाई लिखाई क्या? अब सीधे चला जा कमाए देश परदेश बस तू। तुहूँ तो फेल भा रहा तीन दाँ दसहन में, छोड़ तो देहा, कहाँ पढ़ा? हम तो हाँ, तो हम छोड़ दे ही हमारा। हम अपन हिम्मत देख ले। एक विषय का है भाई, पेपर डाक चलता ही कर दे यार, काहे टेंशन नहीं, नहीं, तू पढ़ाई लिखाई रह जा करे अब तू। अब तू सीधा इज्जत से चला जा देश परदेश, कमा, दुई पैसा कमा। आ हियाँ जौन रहबे, हियाँ रहबे, हम देख ले तू कितना पढ़ाई पढ़ता है, कितना बाप माई के पैसा खर्चा कइ रहा है तू, आए पहले ही बतावा। अरे यार, अपनो देख ल्या, तीन दाँ तू भा, हम एक दाँ, तू तो चार चार विषय में फेल भा। हाँ, तो यही के मारे हम छोड़ छाड़ दे। तीन दाँ के बाद छोड़े, हम एक विषय में हाथ इतना नाटक करत है, खर्चा भा है, खर्चा। कहाँ से आवे पैसा, पहले ही बतावा। देत रहा, बाबू देत रहा। इतना पैसा कहाँ से आवत रहा, हमका सब पता है, ठीक है? अब तू पढ़बे ना। हम दे देत तो है पैसा, बस पैसा के बात यह है। और रही बात जौन सोचे था कि हर महीना बबुए देते रहे ना, ओमन हमहू पैसा देत रहे, ठीक है? अब तू पढ़बे ना। तो बड़ा बरुआ रहा, दइन देहत का। हाँ, तू इतना ना कह सकते। अरे हम तो हम रहे, कम से कम तू पढ़ ले होता तो कुछ हो जाए, लेकिन ना, अरे तो यार, सब कुछ ना होए। पढ़त रहे, अब हो ही नहीं गवा, पता नहीं कैसे हमारा खुदा दिमाग नहीं काम करता है। तो हाँ, दिमाग ऐसे ना काम करे, तो कब पढ़ाई लिखाई अब नहीं करे क्या है? हाँ, सीधी बात है। और सुना, और चला जा, जाओ ना कमाए, बहुत हो गया। दुनिया कहाँ से कहाँ पहुँच जाती है। ये अबे यही पहुँचा है। अपना फेल भरा है नहीं, दिमाग खराब होइ गया। अबे खाइस ना पर तबो बेमतलब का टेंशन ले बैठा बा। जाई के दिखाई के, सबेरे से ऐसे बैठा बा बिना खाए पिए। कहाँ जाती अम्मा? कहाँ जाते जाते पड़ता बोला बा खाना खाए काहे का? खाना दे के जरूरत नहीं ना। काहे बिना? फेल तो हो गए हैं। अरे तो फेल हो गए तो फिर से पढ़िए, वहाँ कौन बड़ी बात है फेल हो गए? पढ़ाई लिखाई जरूरत इनका ना है ना, सीधी सिंपल सी बात यह है, ए चला जा देश परदेश कमाए, ना चला हमारे साथे काम करे बस। अबे वो कतौ नहीं बे पढ़िए, समझ गए कि नहीं? जौन पढ़ाई पढ़ता हमका सब पता है। कौन पढ़ाई पढ़ता हम? मारन रुपया पैसा सब बर्बाद कई रहे इतना साल से, हैं? हम कहत ही तू ना फेल भरे है? हम फेल होइए तो हम पढ़ाई लिखाई बंद कर दे। हाँ, तो उनका समय आए में पढ़िए, बुढ़ाए ना आएगा, हाँ, ठीक है? बहुत कमाई किया है, जिंदगी में कमाई क्या है? अरे, हमार बतिया काहे ना समझ? का समझी तो है बात? ले। मतलब तू मालिक बन गया है घरे, तो का घर पे पढ़े न देवे तू लड़के का? पढ़त ना है, इनके पढ़ाई मन ना लागत है, हमसे पूछे हम बताई। हाँ, ये पढ़त ना है ना, चार ठी लोखा के साथे जौना घूमत है, टहरत है, ये पैसा बर्बाद करता है और कुछ ना करता है। कैसे हम मान ली ना पढ़त है? हम देखत ना अपने अखिया से रात दिन पढ़त है। होतेन, ते फेल न होतेन, पास होइए होतेन। अच्छा, तू हमका दिमाग दे काहे से ना? बतावा, गांव देश में का मुंह दिखाई हम? का भवा तोरे मुंह में हम पूछत हई? के का देला ना फेल हो जाते? अरे हम तो हम रहे हैं, आए? जौन जौन मांगेन तौन तौन दीन गा इनका, लेकिन कुछ नहीं, रह दे। हाँ, तो छोट मोट रहन दीन के कौनो वसान ना कह दे केहू, चिल्ला जिन ज्यादा, ज्यादा को बोला खाना खाई क्या? आया बहुत चिल्लात है। खाए। दिमाग खराब है हमारे सब। प्रताप? हाँ। उठा पहले। का हुआ? का भा? कुछ नहीं, का भा? हम कहते काहे में इतना विरोग में तू परा है? अरे जहिन के देखा, कान नहीं कितना खर्चा कर दे हैं यहाँ। चल के खा पिए, ढेर के टेंशन जिन ले, समझे? फिर से पढ़े के है, पढ़्या मन लगाए के अच्छे से। अब ना पढ़ा। काहे का? पैसा सब लागत है ना, रखे रहा। हम कहते पैसा हम दे दे, दूसर केहू देता है? कहत तो वहाँ अघवा तो देहन सुबेरे से कह के। हम कहते उनके कहे से का होत, हम तो कुछ कहती नाहीं ने, तोहार बाप कुछ कहते नाहीं ने। गयन तब मार करन, फिर आयन कान निकहस फिर। हाँ, तो घरों गयन चिल्लात रहन, बिगड़े चुप होइ गए। अपना तीन दाँव भा, हाँ, ओका केहू ना कहे वाले हैं। हम कहते तोका पढ़ाई के है, तू पढ़ा बेटवा। जात ही कमाए बाबू। कमाए लागना ना, बे उम्र समय है, पढ़ ले। चाची नमस्ते। नमस्ते भैया। का भैया? ढेर के टेंशन जिन ले तू अबे। पास हुई भैया? नाही भैया, फेल है, उहे आटा है। चाची, अबकी हमहू पता ना कहे फेल, एक और नंबर फेल होइ गया, बता, बता। रुक गा। ना पढ़बे, ना पढ़बे। उनका बिगड़े दे, उनके कहे से का होत है? का हो चाची? मनो जाए वही भैया मार चिल्लात है कि अब ना पढ़िए, चले कमाए। वो मालिक बन गया है ना, एक बार ज्यादा वो बोलत है। तीन दिन ना फेल है, तीन दिन ना। आपन ना देखत है, दूसरे के बहुत देखत है। भैया टेंशन काहे लेता? हमहू जान ला बहुत परेशान। अरे यार, कहत हाँ पढ़त ना रहा, ई करत रहा, ऊ करत रहा। कहा ही दे, हम कहते उनके कहे से का होत है? अबे जानी नहीं पाए। अरे इहे बती हमहू बहुत डरात रहे हैं। दादी से बताए फेल हो गई, दादी बहुत समझाए। हमका उठा कुना है जान पाए, हाँ फेल है, फेल है का हम, लेकिन यार गजब। हाँ तो फेल है तो फेल रहा, चला खा पिया। हमरे खुदे नहीं समझ में आवत है कैसे का होई जो। अरे, इहे तो हमहू बहुत टेंशन में रहे, तो बाबू के पता लगा ना, बाबू बहुत समझाए, कहें कि टेंशन हम छोड़ दे, कहा फिर पढ़ा, फिर अच्छे नंबर से पास हो, कहें सब लड़कियां हैं का, सब पास ना होते हैं भैया। बाबू हमार समझाए, कहें अगर कुछ खराब होता है, तो हो सकता है तो उससे ज्यादा सही है। होए। चलो उठा। अब वहीं खाबो ना। चलत बताई। परेशान ना होइए, जा खाना ना खा ले, जौन हालत है, सेम हालत हमार रही से, जब तक बाबू ना जान पा रहे हैं। बहुत टेंशन में रहे, कैसन का होए, अपने बाबू जान कहीं बिगड़बो करिए। चला खा ले भैया। हम ना जाब, जा भैया, खा ले। समझत ना है कौनो चीज, इतना बोले के बाद पेट भर गया। अरे हम समझत है सब, चला पहले खा लिया, उठा। हम ना जाब, कौनो चीज जबरदस्ती ना करा करा। हम कहते, हम कुछ कहते ना, चला तनी खा ले, बाद ना खाब ना, कहत ही। भैया तेरे बाबू कहाँ घर? कमान हम इनका दे दे कमाई के। फालतू भैया टेंशन नहीं ले हमसे, और अच्छे नंबर से पास होबे अबकी। ले फिर सोचत बैठे रहा, हम आवत है। आदमी तो तोहरे घरे में आदमी सही है, हमरे घरे में सही ना है सब। अरे वो नहीं मनोज भैया हैं, तीन तीन फेल हैं। पहले तो पता लगा चार विषय में, फिर ओकरे बाद पांच विषय में, फिर तीन विषय में ऐसे ऐसे फेल हुआ है, वो बेहतर बोलता है। तो भैया फालतू टेंशन ना ले, ठीक है? ये सब बात एकदम से हटाए दिया। अबकी जानते हैं अच्छे नंबर, थोड़ा और मेहनत कीजिए अबकी, अबकी का निकाल दीजिए, ठीक है? अरे यार, इनका सबका हौसला देक चाही तो और हम चढ़ लेता है, कुछ न कर पाऊबे, कुछ न कर पाऊबे। अरे का कैसे, जौन जितना दिमाग है उतना काम करता है। चलो ठीक है भैया, चलती हैं। चला ठीक है। ये सोवत तो है छोटकऊ। कस भौजी? कहा कहीं चलते हुए हमरे बेटौनो समझा देते, खात पियत ना इन्हें। प्रताप हमरे फेल होइ गया। हाँ, अखी जौन उ मनोजवा बा, उ तो जब से मलिकाना ला ले बा, मार चिल्लात बा। का माई, कतौ गए रहू का? आओ बैठा। हाँ, रही थिया मार बम चखोत रहा, गए ना दुआरे फरक पे सुने चली आए। हाँ। और मनोज मार बिगड़ा है ओका, प्रताप का। तन के हियाँ ना गए, वैसे अब उनका हम कहत ही, बेटवा पढ़ ले, तो कहत हम पढ़ब ना, हम जब कमाब रुपये कमी भया है तो ओका सबे का। हम कहे हम तो कुछ कहते ना ने। देखा, कबो भी लड़कियां हैं, फेल होइ गया हैं, तो उनका हौसला देक चाही, चला ठीक आ, अबकी ना पास भय बेटवा, आगे पास है। देखा, लड़कियां हैं ना बे, उनको तनी समझ ना आए ना, दिमाग में का उनकी गूंज जाए, वो का कह डावे। हाँ? उहे तो उनका कहत ही। खात पियत रहन नतियऊ। और का, बबुओ को डेरात रहन, हमहू को डेरात रहन। अरे भाई, डेर तो बा, लेकिन अब का कीन जाए, हमका बतावा। अरे हम आए थे, हम कहे, अब भाई जीव खोल देंगे तो का करिए, पास हो जाएंगे। हम कहत ही, हाँ, आए हैं तो हम कहे कुछ ना है, फेल हो गया, भले फेल हो गया, कौनो दिक्कत ना है ना, और मेहनत कर, और अच्छे से पास हो, बहुत तरह समझाए। उनके दिमाग में घुस गया रहा कि हम फेल कैसे हो गए इतनी मेहनत से। वैसे उन्हों रोवत होत। देखा, जौन होइ गया, तौन होइ गया। कभो भी लड़किया के जौन आटे हौसला देक चाही कि चला बेटवा, कौनो बात ना है ना। जब महतारी बाप घरे वाले ना हौसला देंगे, बहरे वाले तो और मजा लेंगे। और तो उहे तो उनका उनके मन में ई रहे कि कम से कम बहरे वाले चाहे जौन कहता, हमार महतारी बाप तो हमार हौसला बुलंद करता है कि चला बेटवा, कौनो बात ना है ना। देखा, ई फेल पास आगे पीछे कम ज्यादा होत जात रहत है, हर समय बराबर ना रहत। हो सकत है ऐसी अच्छा नंबर से पास हो और नहीं, भगवान का सोचे होइहैं, हैं? तो एक मारा केहू के जौन ते इतना दिमाग में ओका बोल बोल के, बोल बोल के। कल का कुछ केहू कह डावे देला। अरे, उहइ चीज ओका करी, लेकिन ई मनोजवा के समझ में ना आवत है। पढ़ैया लेबू कि लड़कवा लेबू? आए अपना जौन अटे तीन दाँव फेल भएन है। तो उहइ तो कई दिन तो कहत हम फेल भए, फेल भए, लेकिन ये कैसे फेल होइ गए? अब उहइ तो बात यह है ना। दइ देथन तनिक फीस फास न, मुँह जैसे ना पढ़े देनो, तो उहइ आ मार छनछनात है। चल तो तनिक समझाइ देते छोटकऊ। चला। खात ना नहीं जान ले। जा, समझाइ दे। जी, हमारे बुला। आओ माई दुआर पे। जा। चल। आवा। यह जौन अटे, यह तोका लइए, यह तोका जौन अटे फेल कराइस। आय? और तो कौनो काम नाइन हो? आय? तू मोबाइल देखत हा तू? अरे मोबाइल नहीं देखत ही यार, मैसेज आया है यार, गजब मनई है, का लिखा है? यह मोबाइलवा ना दीन का होत ना, तो तू जौन अटे या, ये मैसेज आए, का देखत ही मोबाइल, हमका कौनो लगाव ना है। अगले 3 घंटों में आपके जनपद में बिजली गिरने और बस करा, बस करा। अरे तू करा का चाहत, हमरे यह ना समझ में आवत, तू हाँ, चला जा यार, और सुना, जौन सोचत हा कि पढ़ाई लिखाई के सपना ते छोड़। हाँ, छोड़। ठीक है? का बात? अब तू पढ़ा लिखा जिन, बहुत होइ गया। एमो सुना यार, तू तो बहुत चिल्लात है। मारे यहाँ सवेरे से एकदम दिमाग खराब कर ले। चाचा, का बताई इनका हम? हाँ। या मोबाइल इनका लई डूबीस, फेल होइए। हाँ, कितना संजोए रहे कि पास होइ जइहैं, हाँ, कितना खर्चा लागत है। अरे यार, हम कहत ही ठीक आ, एक दाँव फेल होइ गेन, होइ गेन, तो फेल होइ गेन तो का, और पढ़े में नहू, हमरे जितेंद्र, सब जने पढ़े में, सब फालतू लड़कियन के साथे कबो घूमते ना रहेन। फेल तो होइ गेन तोहरो। हाँ, तो फेल होइ गेन, तो हम उनका हड़कावत चमकावत ना है ना कि तोका पढ़ाउब नौकर, हम कहे बिल्कुल फेल होइ गया, भले होइ गया, लेकिन मन लगा के पढ़ा, हो सकत है जौन कुछ होत है अच्छे के लिए होत है। ना, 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 जौन हो गया, एक के बार में आदमी पास होइ जात है। हाँ। काहे बिना हमेशा उनको घोंस के बहा देत हा तू? अब कई दिन तो न पढ़िए तो न पढ़िए। का चाहत हा, कोई रहे कुछ न होइ जाए घर से। अब ना चाहत हा रहा, हम चला जाब घर। अरे यार, तू काहे बरे परेशान फालतू काम जिन करेगा, बता देते मनोज तो। समझ गया कि ना? इज्जत से एक ख्याल अपने दिमाग से, दिलो दिमाग से निकाल फेंक दे पढ़ाई के। काहे बरे? चलें, काम कतो हेरे, कतौ न दिए, दुइ पैसा कमाए। हम पढ़ावत ही अबे, ठीक है? पैसा कमाए, कमाए, हमार कितना खर्चा होता, हमका पता है। तो हम सबके पढ़ाई से? तू तीन दाँव फेल भया, तू तीन दाँव फेल भया कि ना भया? हाँ? हमका बतावा। हाँ तो? काहे बरे एक दाँव फेल भया, छोड़ ना जा, काहे बरे दुइ दाँव और पढ़ा? तो बाप का रुपया रही, इनके मेहनत का रुपया लागत गया भाई बिना। देखा भाई, हम तोरे बीच में ना बोलते ही, हम अपने घरे वाले को बोलते ही, ठीक है? ते तरह ना बोल जा, जे तरह तू बोलता है, समझ गया कि ना? हाँ, तू अपने घरे में बोला, ठीक है? एक बात बताई, बड़े छोटे सहूर सीख ला, कैसे बोला जाता है। हम सब सीखे, हमका केहू सिखावा जिन। जा, तू ही निकल के चल जा, देख पर तू काहे जाता है? अबहीं 100 रुपया ही गाँव भरे में मांगे लगा। हाँ। केहू ना निकले। तो जब घर दुआर हम महतारी बाप हाथ गाँव मांगे का जरूरत है यार? तो जैसे मलिकाना दे दे ना, तू ज्यादा ही बोलत है जब तू। के ना दे दे, दुख मुसीबत पड़े गाँव ढेर ना बोले के चाही, समझ गया कि नाहीं? ओइसे पढ़ लिख के करिहे का, हम जानते काहे के ना करिहे? देखत ही, जग तार न रही, हम देखत ही, हम तार दे, न उतार दइहें। तो तू आपन सोच जिन लगावा, हर लड़किया का अलग अलग सोच होत, अलग अलग ओका दिल में होत, हमका एका करे क्या है, ओका करे क्या है, समझ गया? एक दाँव और रात जब से पढ़त हम तो ना जानते हैं कौनो विषय में फेल भए कबो। या ले तो हाथ नहीं बड़ी, खोजत तो रात दिनों रात, फेल होइहें कि पास होइहें। आजकल के ना ले बा। इनसे पहले पूछा, हम खर्च हुआ देता ही, के देता है कमाई के? अरे ठीक है, हम चला जाब कमाए, बात खतम। इनका जितना खर्चा करे होइहें, ओका बता दे, दे देब। रोज रोज हमका ई ताना ना अच्छा लागे। बहुत होइए पढ़ाई लिखाई तो है। कमाब। जाए के तो काम धंधा हेरा, आ काम करा, कमा दुइ पैसा। ढेर ना बोले। अपना पाँच पाँच विषय में फेल भा, दो दो तीन तीन। नहीं बोले वाला, जेठ बड़ा रहे घर के, क्यों बोलत रहा ना? अरे हम पढ़ाई, हमार नाहीं साथ, हम छोड़ छाड़ दे। और का? भाई बिना 3 साल पढ़े भाई, वो पूछत है तू, अब अरे, बार बार वो जिन पूछवा। अब जौन अटे बाबू कहत रहन, "पढ़ ले, पढ़ ले, पढ़ ले।" तो उनका ना कहत हम बाबू? नहीं, हम देखत है इनके, अच्छा। इनके भविष्य साफ साफ दिखात है, हमका झलकत, देखा, एकदम लिखा है। हाँ। बहुत होइए चाचा, पढ़िए ना ये जौन चक्कर में, हाँ। ठीक है हो, इज्जत से ही अपने पढ़ाई लिखाई बहुत निकाल हम अपना कमा के दिहाड़ी के तो पढ़ सकित है। कतो कुछ न पढ़बे, हम जाते रघु के यहाँ काम बाटे। और ठीक है, समझ में आई तू अपने काम के जिम्मेदार है, बस जाइए, भाग जा। कुल बैठा बेटवा तू। पढ़ाई सबका दिक्कत है। बैठा भाभी। दिक्कत ना है। इनका समझाई दे भैया कि खाए पी ले कम से कम। तू चुप मार के इनके दिमाग, इनके ये बार बार, बार बार करता है बिना मतलब का, का जाने ये पढ़ाई लिखाई के महत्व, हाँ? दसवीं में फेल भइन। जब से देखा चुप रहा बेटवा, रोवे के ना चाही। बोल के बहा दे। चुप रहा यार। फालतू न रोवे के चाही। अम्मा, एको दाना बोली। चुप रहा। सुबेरे से एको दाना गंध खाए। अरे यार, तोका रोवे के ना चाही। अरे फेल होइ गया, भले फेल होइ गया, कौनो बात ना। हम तो कुछ ना कहते बेटा। वो तो कुछ ना कहती हैं, तोरे बाबुओ कुछ ना बोली हैं। ना, तीन दान बहन ओकर क्यों ना कहता? चुप रहा, चुप रहा, रोवे के ना चाही। तू चुप मार के जौन आटा, फिर से पढ़ाई करावा। जितेंद्र हमरे डरात रहे ना कि बाबू हमरे बिगड़िहैं, लेकिन हम कहा कुछ ना बेटवा, भले फेल होइ गया तो ऐसी का होत है? अरे आदमी पढ़त है, हर आदमी नाही पास होइ जात। दुनिया में कितना आदमी, कितना कितना जौन टे पुलिस के भर्ती निकलती है, 10-10 हजार, 2-2 लाख, 4-4 लाख मन लड़कियां जात हैं, लेकिन भर्ती कितना होत है? 4000, 6000। तो का जब सब यह सोच ले कि हम कुछ पउबे न करब, हम कुछ करबे न करब, तो केउ पढ़े लिखे हो, केउ भर्ती देखे जाए? हाँ? हम कह दे तू उनके बात में पूछ ले, हम तो कुछ ना कहते, हम कमा एक बात जान लेहा, कभो भी आपन इरादा, हौसला बुलंद रखे, जौन सोचबे उहे होए। और अपने दिमाग अभी सोच ले कि हमका अगली बार अच्छे नंबर से अच्छा परसेंटेज लावे के है, पास होए के है, बस यह इतना है, ई सब दिमाग से निकाल दे चुप मार के। इनका बनरी कहाई दे, कच, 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 जे ओकरे बारे में जनते ना है ना, हैं? ओकरे बारे में इनका पता ही ना है कि होत का चीज पढ़ाई, अगर उहे ध्यान होत तो तीन दान ना फेल होते। और तू सबे पढ़त लिखत हा, अच्छे से हा और सब विषय में पास हा ना? हाँ, वही गणित। तो गणित में हा तो मेहनत करा, देखा ये पेपर होत हो, अगर वो हो जाए तो ठीक है, नहीं तो अगली साल पढ़ा, ओकरे बारे टेंशन छोड़ दे दिमाग से। बाकी अगर जौन कुछ भी जरूरत होए, भाभी बताऊ, समझ गए कि ना? का भैया, सब कुछ बा, हम कहते का कुछ बा ना, रुपया पैसा सब कुछ बा। उनका तू बोल, उनका बोला ही जैसे ना। उनका बोला ही जा, और बिना मतलब के जौन आटे, फालतू बात ना करे क्या है। चला खा, चला। जा उठा, जा खाना खाओ, ई दिमाग से निकाल दे आप। समझ गया कि नहीं? का तो है? हियाँ आवा। का बा? ई बतावा। हाँ। कि का बा, ई फालतू फालतू बात करता है? अरे यार, तोका खुद सोचे के तोहार छोट भाई आ, हाँ? मान लिया तू ना पढ़ लिख पाया, तो कम से कम उ एक दाएं एक विषय में फेल भा है। जब हम नहीं पढ़ पाए, अरे यार, तो का खा कोई पढ़ ली? हमार बात सुना, हम कहत ही जौनी तरह तू बोलत हा, हैं? लड़किया के दिमाग में गहरा असर पड़ गया, हैं? तू कुछ भी कह सकत है यार, एका काहे बरे ना सोचता? आजकल कितना लड़किया का का होइ जाता है, फेल होइ जाता है, उनका टेंशन आ जाता है, का का कइ लेता है। अरे टेंशन के बात ई है कि कमात कैसे ही बतावा, ई कैसे कमात हा, ठीक आ, उनहू क उमर समय होए, वहू कमइहैं, गड़ही में न बहा दिहैं, कमइहैं तो हर आदमी कमात, लेकिन अबे समय है, एक मारा वो पढ़े की कोशिश करता हा, तो ओपा उनका ठीक है, कह दिया कि चला ठीक है, कौनो बात ना, ना पढ़ा। अरे ई हौसला देक चाही यार, एक दाएं लड़किया फेल होइ गए तो ओकरे दिमाग में और, उ तो वैसे टेंशन में कि हम कैसे फेल होइ गए, और ऊपर से तू और बोल, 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 ओकरे दिमाग अबे रोवे लाग है, हैं? तो हम कहे, "कुछ ना, तू जा, चुप मार के खा पिया।" हम इनके अच्छे के लिए बोली थे, अब खराब लागत है इनका। अच्छे के लिए बोलत हा, ठीक है, लेकिन अब उहे बतिया बोलउ, कइयो तरीका होत भैया। ए तरह से ना तू उल्टे जौन ते डायरेक्ट बोलता, हमहू जानते तोरो भाई है, तुहू तकलीफ है, लेकिन उनका ई चीज समझावा कि भैया हो, पढ़ाई लिखाई ढंग से करा, चला कौनो बात ना, अगली बार पास होइ जाबे। अब हम जब पढ़त रहे हैं, बाबू हमका पढ़ावत रहे जब, हमका बहुत कहा है, लेकिन मना या भटक नहीं, पर हम जौन आपन सोचत ही ना कि ऐसा ना हो कि जौन निकल गए, अरे यार, पैसा बर्बाद करें, हमका एक चीज बतावा। ओकरे बाद कामयाब ना होए। नहीं, नहीं, हमका एक चीज ही बतावा, तोहार मन ना लागत रहा पढ़े में, और वो लड़किया जौन ते हर चीज में सही है, हम तो ना देखी कतो फालतू, कतो नहीं, तू इन बतावा, कतो फालतू लड़के के साथ घूमत है? जाते तो ना, लेकिन का कीन जाए चाचा, जानता, हम बोली अच्छे के लिए बोली अच्छे के लिए भले बोलत है, खराब लागत है लेकिन उनका बस। हम इतने कहा कि आप कुछ जिन बोले, अब एक शब्द जिन बोले का जान ले। ले, अगर आप सबके अगर बात किया भाई, हम कुछ ना बोले भाई। भाई, हम काहे बरे अपने लड़कवा के ना बोले, हम समझौबे भये हो का, हम डांट सकत रहे, बिगड़ सकत रहे, लेकिन नाही, एक चांस उनका दिया, समझा? केहू भी एक मौका देक चाहिए। चला ठीक है, एमन कौनो बात ना, ना हमका कौनो माख मलाल ना, ना हमका दिक्कत ना, पढ़े, लेकिन वह हम सोचित नहीं, कहीं अरे यार, कल का जौन ते देखा, लड़के के दिमाग कब बहक जाए, कब का कर डावे, तो ऐसी अच्छा है, उनका समझावे के चाहिए उनका। अरे, केहू भी एक दांव जब वो पढ़े लिखे में उनका ध्यान होए, तो खुदे अगली बार अच्छे नंबर से पास होंगे, न होए तो ठीक है, खत्म, वो खुदे सोच लेंगे कि अब हमका ना पढ़े क्या है। लेकिन केहू बोल बोल के प्रेशर न डाले के चाहे, का जान लिया। अब फालतू बोले जिन। हम कुछ ना कहबे, हमको हाँ, बस अब कुछ बोले जिन, ठीक है ना? ठीक है ना। हाँ, फालतू बात करते यार। अच्छे के लिए बोलते हैं, लेकिन खराब लागत रहने। ठीक है ना, बोलो।